का फर्जी मेहनत करबे? जा, जा। हवलदार, थोड़ा जेल का दरवाजा खोलो तो। साहेब, दरवाजा खुल गया है। अरे, अरे, दरोगा जी, जा, जा, अरे, अरे, नहीं, नहीं, दरोगा जी, जा, जा, अरे, दरोगा जी। कौन हो तुम? बनवारी पांड़े, ये लो। बनवारी भैया, रास्ता एकदम साफ है, निकल चला, पुलिस उलिस के टेंशन ना है, चला चली जाए जल्दी। हाँ बे सुखवा, इहे हमहू सोचत ही यार, चला चली जाए यार, रास्ता तो एकदम साफ देखाते है यार। अबे सुखवा, देख केहू खड़ा है का यार, हमका चिताई ना परत है यार, के आई खड़ा है यार? के है हो, तनी और नजदीक आवा तो, तहार चेहरा ना दिखाता है यार। अरे बनवारी भैया, ये तो दरोगा है यार, भागा यार। ए बनवारी भैया, भागा यार, पुलिस आ, पुलिस आ, भागा यार। कहो दरोगा जी, सोचा नहीं का यार तू, इतनी रात में निकले यार, कहे यार पुलिस उलिस की टेंशन है ना हो यार, तू यार जागत हा बे। क्यों बनवारी, अब आया ना ऊंट पहाड़ के नीचे, अब देखो तुम्हें कौन बचाता है। आखिर तुम बनवारी कहाँ तक भागते? कानून के हाथ बहुत लंबे थे, अब कानून के शिकंजे में आ गए हो। अब जेल की चक्की चलाना पड़ेगा, जेल की रोटी खाना पड़ेगा, पुलिस का डंडा भी खाना पड़ेगा। इंस्पेक्टर खड़क सिंह के दहाड़ने पे खड़कती हैं खिड़कियां, तो तुम किस खेत की मूली हो बे? हाँ दरोगा जी, अब सही कहा था, अब आ गया है ऊंट पहाड़ के नीचे, बनवारी आ गए पुलिस के चंगुल में। चल सुखवा, चले आवे पड़े जेल के चक्की, खाए पड़े जेल के रोटी और डंडा पुलिस के। अबे सुखवा, काहे सारे तहार बोलती बंद हुई है? अरे सुखवा, कहाँ गए बे? तोरी सुखा की, तू सारे बनवारी धोखा दीन हा, तू सारे अपन दोस्ती रख दे हा दांव पे। अरे दरोगा जी, दोस्त दोस्त ना रहा, बस सुखवा हमका छोड़ के चला गवा। वो छोड़ के चला गया, लेकिन हम हैं तो ले जाने के लिए तुम्हें। चलो हमारे साथ। लेकिन दरोगा, सुन ल्या, ई जिन समझा बनवारी के जेल में कइ देबे, बनवारी के पावर खतम होइए। ठीक है कि ना? बनवारी के पावर हमेशा है, हमेशा रहे। तोरे जैसे दरोगा बहुत आवत जात हैं। अहो दरोगा, ई जेलिया दरवाजा बड़ा पतला लागत है यार, ई हमका थाम लेगी ना? आज तक ऐसे कौनो जेल ना बची है जौन हम तोड़ के भाग ना होई, तो ई कौन है? आज तक ऐसे कौनो जेल ना बनी है जौन बनवारी पांड़े के थाम ले। अब बनवारी पांड़े हियां से निकले के बाद बना रही है डाकू, बनवारी डाकू। हवलदार, वही मेरा वाला डंडा लाओ तो, इसकी थोड़ी मसाज कर दी जाए, इसकी ज्यादा जबान चल रही है। अरे, अरे, दरोगा जी, कैसे लाग हमार मजाक ही? अरे, हम तो मजाक करत रहे, के लाग दी तो डंडवा। अरे यार, ई मजाक रहा न यार। अरे दरोगा जी, रखा डंडा, हमर का फर्जी मेहनत करबे, जा, जा। हवलदार, थोड़ा जेल का दरवाजा खोलो तो। साहेब, दरवाजा खुल गया है। अरे, अरे, दरोगा जी, जा, जा, अरे, अरे, नहीं, नहीं, दरोगा जी, जा, जा, अरे, दरोगा जी। कौन हो तुम? बनवारी पांड़े, ये लो। अरे मोरे माई हो, ये काली कइ दिहिस। अरे मोरे माई हो, मारत है यार। अरे दरोगा जी, लागत है यार, तू तो यार पेले पड़ा है यार, ये देखत है, हड्डी टूट गया क्या तोका तो। पुलिस वाले के साथ बदतमीजी। अरे मोरे माई हो, अरे बाप रे, अरे बाप रे, अरे बाप रे, फूली अखिया मार दी सखी मोरे बाप रे। अरे यार, मारी डउरिया का यार तू आज हमका, बड़ा बड़का दरोगा, मारा जितना मारे को। अरे मोरे माई हो, कौने जन्म के बदला निकाला है यार तू? हवलदार, जिसकी नई ज्वाइनिंग हुई है उसको भेज दो तो, थोड़ा वो भी लट्ठ कूटने की प्रैक्टिस कर ले। अरे बप्पा रे, लट्ठ कूटे के प्रैक्टिस, बनवारी के ऊपर, बनवारी मर गई है। माफ करा दरोगा जी, बस गलती न करब हम। अब हम समझ गए पुलिस का होत है, पुलिस के डंडा पता चल गया है, हमका माफ कर दे, अब हम कुछ न करब। सुन बनवारी, इंस्पेक्टर खड़क सिंह के खड़े होने से खड़खड़ाती हैं खिड़कियाँ। सुन। हाँ इंस्पेक्टर साहब, हाँ, इंस्पेक्टर खड़क सिंह के खड़े होने से खड़खड़ात खिड़कियाँ। कौन हो तुम? यहाँ क्या कर रहे हो? अरे, अरे दरोगा जी, हम सुखे ही, बनवारी दोस्त ही, हम इनसे मिले आए। जाओ, मिल लो। सुन ले सुखे, ए दुनिया हमार केहू सबसे बड़ा दुश्मन है, उ है तू। तू हमार सबसे बड़ा दुश्मन है। तू हमका पुलिस के सामने छोड़ के अकेले भाग गया है। अरे दरोगवा इतना पेले है यार, हड्डी हड्डी चरचराती है, तो सारे हमका छोड़ के चला गया है। अरे सुनबे त बनवारी भैया गमात है, अगर गन होई तो बहिन आज थोड़ी पाई। आई गई तोसी मिले, रहित हमहू मारा जाइत, का मतलब रहत? अब वकील वकील देखत ही तोका छोड़वावे कौनो व्यवस्था करत ही।